अरे, कोई है घर में, नर या मादा? साहब, सब भाग भाग लुकाई गए होइहैं। हाँ साहब, बतावा जाए, का भवा? अरे, ये बताओ, क्या नहीं हुआ? तुम दोनों लोग मिलके इसको क्यों मारा? साहब, चाहे जवन किरिया खवाई लिया जाए, जवन किरिया आप कहा जाए, बरम बाबा के, समय महारानी के, भगवान जी के, जवन किरिया कहा जाए, तवन किरिया हम खाए के लिए तैयार है साहब। ठीक है, हमरे एक्कै पूत है, हम मारे नाई है साहब यन्हैं, ये हम्मै मारी है। अरे, ये तो कह रही है कि तुम दो लोग मिलके इसको मारी हो। कहाँ गई ये, कहाँ गई? ललका देवी कहाँ गई? रुका जाए साहब, वनहू बोलाइत है। ए ललका देवी! अरे, इसके लिए तो तुम अकेले काफी हो, दो लोग की तो बात ही छोड़ दो। साहब, हम झूठ नाई बोलित है ना, हम पूरे गौंवा के मनइवन के हिलाई रहित है अकेले। ठीक है, केहू अगर जब बोल दियत है ना, तो हम सोटा उठाइत है तुरंत है। हाँ, ये तो तुमको देखने से हमको पता चल गया कि तुम कैसी हो, क्योंकि तुम बहुत झगड़ालू हो, ये हमको पता है। साहब, ये दुइनो जनी मिलके हम्मै पटक पटक मारी है, और एक ठे इनके नंदी आई रही, वनहू हम्मै मारी है साहब, सोटा उठाए रही, हम्मै मारी है, और हमरे लड़कन के मारी ना, हमरे बिटिया गरियावत रही, जवन जवन गारी की अब सुन लियो साहब, तो काने कहीं धुआं निकल जाए। अच्छा, तो वो तुम्हारी ननद कहाँ गई? साहब, वो आई रही, झगड़ा उगड़ा कई के गई अपने घरे। तो उनको क्या जरूरत है झगड़ा करने के लिए? वो अपने घर क्यों नहीं रहती? यहाँ पे क्यों आती हैं झगड़ा करवाने के लिए? साहब, हमरे सब बोलाए नाई रहन, वही अपने आई रही। जैसे सुनत ही कि हमरे सबसे केहू से झगड़ा भा, तैसे वही आई जात ही और खूब गरियावत ही गाँव भरे के। अरे, बड़ी बदतमीज औरत है। वो कहाँ पे रहती है? उसका घर कहाँ है? साहब, ये तीनों जनी मिलके हम्मै मारिन, हमार चुरिया उरिया कुल फूट गए है, और मुँह हमार खुनाई गए रहा, हाथ वाथ पूरा खुनाई गए रहा। बहुत मारे साहब, मुड़ा उड़ा हम गुरमा गुरमा निकरा है। अच्छा, तुम तीनों लोग को ना उठा के हम डाल देंगे जेल में, और लेडीज पुलिस इतना कुटाई कर देगी, इतना कुटाई कर देगी ना कि सारा दिमाग सही हो जाएगा। बदतमीज औरत। साहब, हमार कौनो बेजा नाई है, हमरा नंद आए रही, वनही चढ़ाई है, ठीक है, कहत रही कि झगड़ा करो और अन्ना दखिनहा के पकड़ के सब लोग मार लियो, तो हम कहन हम अकेला नाई मारब, तो कही ठीक है, हम आइत है, और बस अन्ना पकड़ के तीनों जनी मार लिया गया है। अच्छा, इसका मतलब तुम सही बोलती हो। तो चलो ठीक है, अगर तुम सही बोलती हो तो तुमको कुछ नहीं कहेंगे। और ए, तुम बताओ ललका देवी, तुमने क्यों लड़ाई किया? साहब, हमार कौनो गलती नाई है, ठीक है, वो नहीं, हमार नंदी है, कुल करवाई है झगड़ा। जानो, हमार कौनो गलती नाई है, ना हम कुछ कहे ना है। वो आई मारे लागी तो हमहू गएन मारे लागेन। ये बताओ दखिनहा देवी, ये इनके नंद का घर कहाँ है? साहब, ये अनजानपुर बाटे। अच्छा, तो इसका मतलब वो जो तुम्हारी ननद है, वही झगड़ा करवाती है आकर के, और तुम लोग ना उसके चढ़ाने से झगड़ा करती हो, लड़ाई करती हो, मारपीट करती हो। तुम लोग को ना अब छोड़ेंगे नहीं, छोड़ेंगे नहीं। बुलाते, अभी फोन करते हैं, लेडीज पुलिस आती है, तुम लोग को पकड़ के लेके चलती है। जब पिछवाड़े पे चार चार सोटा पड़ेगा ना, दिमाग अपने आप सही हो जाएगा। साहब, हम्मै ना लइके चला जाए, हम नाई जाबे साहब, हम झगड़ा नाई करित है। वो नहीं तंताड़ा है, झगड़ा करावत ही कलूटा। हम झगड़ा नाई करी साहब, हम्मै कुछ ना कहा जाए। वह दंताड़ी मुँह फैली हमसे झगड़ा करवाए दी, साई को भाग के कलूटी अपने घरे चली गए। लेकिन साहब, झगड़ा एकर नाते भा, ये बुढ़ऊ से खेत लिखवाए लिए हैं। क्यों दखिनहा, तुमने अपने ससुर से खेत लिखवाया है? हाँ साहब, बुढ़ऊ हमरा खेत लिखिन बाटे, लेकिन हम उनके सेवा करेन तब वो हमें खेत अपने खुशी से लिखिन है। ठीक बाटे, ये इनके ललका के आदमी बुढ़ऊ के यहाँ मार के गोड़ तूर दीन बाटे, गोड़ टूट गया रहा तो हम उनके सेवा बर्दाश्त करेन तो हम खेत लिखिन है। कहा थे इनके सबके लंग हम जाब नाई, ये सब मारत है, गरियावत है, खाना नाई देते ढंग से। अरे बाप रे, इतनी बदतमीज औरत हो तुम लोग। तुम लोग ससुर को मारती हो, खाना नहीं देती हो ठीक से। साहब, हम नाई मारेन ना, हमरे आदमी मार के तूर दीन ना उनके गोड़। अच्छा, तो तुम्हारे आदमी ने जब मार कर बुड्ढे का पैर तोड़ दिया, उसके बाद तुम दवा भी नहीं कराई, तो तुमको अपना धन संपत्ति देगा वो? बताओ, तुम्हारा बेटा हो, तुम्हारा पैर तोड़ दे, तुमको मारे पीटे, खाना ना दे, तो तुम अपने बेटों को खुश रखोगी? उसको धन दौलत अपना दोगी जो तुम्हारे पास है? नाहीं साहब, नाहीं दियब, ओने हम दूसरे के दई दियब। ठीक है, हम बेच दियब, दूसरे के दई दियब, जे हमार सेवा बर्दाश्त करी, तेका दई दियब, लेकिन उन्हें नाहीं दियब, हमार गोड़ तूर दे तो। हाँ, तो ऐसे समझो, आज तुम्हारा बेटा है, तुम्हारा पैर तोड़ देगा तो तुम उसको नहीं दोगी? तो ससुर से तुम क्यों उम्मीद करती हो? बताओ, क्यों उम्मीद करती हो कि ससुर अपना धन संपत्ति हमको दे? साहब, गोड़ टूट गए रहा, हम बुढ़ऊ टेकाई लई जाई लाई। आ ये मोटका आ ललका दुइनो जनी मुँह ऐसे पीछे कई के मुस्कियात आवे जाए, कहे भल अच्छा, कहाँ गया तुम्हारा पति? बुलाओ उसको। अभी चार बेंत लगाता हूँ उसके पिछवाड़े पे, समझ में आ जाएगा साले को। ठीक है, बहुत लड़ाई करता है वो। और एक बात जान लो, वो बुड्ढा, उसका सब संपत्ति है, वो जिसको चाहेगा उसको देगा। ठीक है, दखिनहा को चलो ठीक है दिया, वो उसकी बहू है, लेकिन अगर वो ना करती, कोई गांव का आदमी करता, तो उसको अगर लिख देता तो भी तुम लोग कुछ नहीं कर पाते। ठीक है, और कोई कुछ नहीं कर पाएगा। ठीक बाटे साहब, अब हम उनके सेवा वेवा करबे। सेवा नाई दखिनहिया, एक काम कर, बुढ़ऊ के लइके आवा जाई ना, उन्हें दहिजरू पुतऊ गँड़ासा से हम छपकब, मुर्दहई गँड़ासा से छपकब, आवे तो हमरे में। ठीक है जिज्जी, ठीक है। साहब जाई, ई सब रफा दफा हुए ना, तब देखो बुढ़ऊ तो भाई एक्के गोड़वा तूरिन है, अबकी दुसरकउ तुरवाई दियब, ठीक है? और वन्ना हम पिरवाए पिरवाए मारब, गँड़ासा से नाहीं छपकब कि एक्के दाईं मरि जाए, वन्ना हम पिरवाए पिरवाए ना मारेन जिज्जी, तो हमहू फलाने के बिटिया नहीं। ये बताओ, तुम लोग खुसुर खुसुर क्या बातें कर रही हो? कुछ नहीं साहब, ये कही थे कि हमसे बहुत बड़ी गलती भई, अब हम ऐसन कुछ नहीं करब साहब, अब हम सेवा बर्दाश्त करब। नहीं नहीं, सेवा बर्दाश्त तो अपने ससुर जी का तुम बाद में करना। मोटका देवी तुम मियाँ बीबी, ललका देवी तुम दोनों मियाँ बीबी, शाम को थाने पर आ जाना। ठीक है साहब, चली आई समवा कहिया। और दखिनहा, तुम अपने घर आओ, तुम भी मियाँ बीबी दोनों लोग शाम को चले आना थाने पर, ठीक है? और चिंता ना करो, परेशान ना हो। ठीक है साहब मालिक, अब आप ही सबका सहारा है। तुम सबको ना हम छट्ठी का दूध ना याद दिला दिए तो हम भी पक्कड़ सिंह नहीं। लेकिन साहब, एक बात और है, जात जात सुन लिया जाए। ये दखिनहा बोली बिसेड़ी बहुत सुनावत ही। एक ठो हमरे गाँव कानी कानी कुतुइन है, वही देख देख के खूब गरियावत ही। ठीक है, ये सब का निर्णय तो हम बाद में कर लेंगे, ठीक है? पहले तुम सब लोग थाने आओ।